हे बादाम बादाम चाचा, कच्चा बादाम ले लो भैया तुम भी कच्चा बादाम। अरे कच्चा बादाम है कच्चा बादाम, ले लो तुम भैया कच्चा बादाम। हाँ, का रे जोकरवा, ए जोकरवा, हियाँ आव, हियाँ आव, हियाँ आव। आ सारे कहाँ बेचत है कच्चा बादाम तू? आ सारे तोहरे पास एतना बादाम आइस कहाँ? आ केकरे दुकान से चोराए? साफ साफ बताओ, नहीं तो सारे चार लात मारब भाई। आ बताओ सारे जल्दी। अरे तू सारे लंठ ही बगिया में बैठ बैठ के गांजा पिया, दारू पिया, आ तोहे सबके बस के कुछ ना आया है। अब गाना निकला है नवा, आ कच्चा बादाम ले लो कच्चा बादाम। आ तू सही यह करत होते तब, आ बादाम बेचा तब, अब बैठ के हियाँ दारू पियता, अब भगा हियाँ, भगा तू से मारे नाक कटा जा अपने गाँव के। अरे ले लो ले लो कच्चा बादाम भैया, कच्चा बादाम। अरे सुखवा, सुखवा, एक आइडिया, एक आइडिया आइगे है। आइगे, पैसा अब अपने सबके लगे देखा झारम झार है। जा, जा, दौड़ के पहले जा, यादव वाली ठेलिया लाओ, उहे गोबर वाली ठेलिया लाओ, यादव वाली। हम जात ही, हम जात ही उ लावे। कच्चा बादाम, कच्चा बादाम बोले तो मूंगफली। ठीक है, जा पहले ले, यादव वाली ठेलिया लेके आओ, जल्दी दौड़ जा। अरे हाँ बनवारी भैया, गजब गजब दिमाग लगाया, गजब। कै बोरा लेब्या? लाई लेहा तीन चार बोरा। ठीक है ना? कह देहा पैसा बाद में दीन जाई। ठीक है? रुका, हम जाते ही यादव खिया से ठेलिया लेके आवे। ओका तई के धोए ले। तराजू कहाँ मिले भैया? तराजू, किलो तराजू। कैसे तौल तौल देब्या? अरे भैया, गजब दिमाग लगाया। आहा, पुत्ती लाल खिया है, पुत्ती लाल खिया किलो तराजू है। ठीक है भैया, लेके आवत ही। लेकिन बनवारी भैया, ये का अपने गाँव में ना बेचा जाए। अपने गाँव में बेचबे तो बेइज्जती होए और सारे सब उधार खा लीहैं, दिए हैं ना 1 रुपया। ठीक है, चला आवा, चला जे बगली वाले गाँव में। हाँ, रुका, हम जाते ही तुरंत ही, यूं गए, यूं ठेलिया लेके आवत ही। ठीक है भैया, तब तक तू लाए रहा, लाए रहा कच्चा बादाम, लाए रहा जल्दी से। देखा भैया, अब कैसे नोट पर नोट छापब। सारेन का कौनो का सारेन का उधार न देब, 1 रुपया केहू के न देब, हियाँ तक चुलबुलवा का माई के न देब, हमका 50 रुपया ना रही। हम अब देखा, सबका सारेन का ललचियाउब, खाबो करब, बेचबो करब सारे के दबाए के। आज से बनवारी पांड़े के नया बिजनेस शुरू, कच्चा बादाम। अब बनवारी पांड़े बेचिहैं कच्चा बादाम। ले लो, ले लो भैया कच्चा बादाम। चली, चली, नहीं तो सुखवा सारा बहिन गरमाए कहाँ रह गए बनवारी। धंधा शुरू करे से पहले खत्म हो गया। सार गरमाए लगी। चलाओ भैया, चली जाए। चलाओ, अब देखा और मजा आवे वाला है वीडियो में। तब तक भैया वीडियो को लाइक कर दा, चैनल का सब्सक्राइब कर ला, ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना। जल्दी से, जल्दी से शेयर कर अपने दोस्तों के पास। तो आओ, चली जाए। बादाम बादाम चाचा, कच्चा बादाम ले लो भैया तुम भी कच्चा बादाम। अरे भैया आओ आओ, ले जाओ कच्चा बादाम, कच्चा बादाम हमारे यहाँ से बनवारी एंड कंपनी की तरफ से कच्चा बादाम की नई दुकान। आओ आओ, ले लो ले लो भैया कच्चा बादाम। हाँ, का रे सुखवा, अबे तक कौनो ग्राहक ना आयन बे। सारे एतना दूर चलाए, आधा घंटे से बैठे बैठे ठेलिया सारे पिछवाड़ा कल्लाए लाग। अबे तक कौनो ग्राहक ना आया है। कैसे गाना गावत है? तहीं ठीक से गाओ। ले लो, ले लो कच्चा बादाम। अरे ठीक से गाओ बिया। एको ग्राहक अबे आए ना है। 1 रुपया के बोहनी भय ना आया है। अबे माइनस में है। उधार पे लेके आए ही एका सब। अरे भैया यार, गावत तो वही यार, और कैसे गाई? पूरा ठीक से हमका ना याद है, अब बस यह याद है, ले लो चाचा कच्चा बादाम। ठीक से याद ना है, गाने ना सुन पाए हैं ठीक से। अहो पांड़े, ओ पांड़े भाई, अरे का बेचत हा हो ठेलिया पे? तई रुका यार, तई रुका, अल्लाह वजह हमहू के दे का भाई बेचत हा। अरे भैया आवा, आवा, आवा हो, आवा, जल्दी आवा, जल्दी आवा, खत्म हो गया है, खत्म हो गया है। आवा, कच्चा बादाम ले ला, कच्चा बादाम। अरे जल्दी आवा, जल्दी आवा। रह गया है तनिन के, तनिन के रह गया है, जल्दी आवा। का रे सुखवा, काहे झूठ बोलता है सारे? अबे 1 रुपया का बोहनी भय ना आया है। कहा, कहा सार खत्म हो गया है। मान ला 2-4-6 किलो लेहन तो। सारे चुप रहो। बोल दिन, देख पूछ कितना लिहैं। हाँ। कहो भैया, कहो भैया, कितना लेबा हो? कै किलो तौली? 1 किलो, 2 किलो, 3 किलो, 4 किलो, कै किलो तौली? जल्दी बतावा। अब बनवारी भैया, टांगा किलो तेराजू। अहो भैया, का भाव है? कैसे देहा? कै रुपया किलो है? बताओ तबे तो बताई कै किलो तौला। अरे भैया, है 20 रुपया पाव, 40 रुपया का आधा किलो। 1 किलो है 80 रुपया का। कै किलो तौली? जल्दी बतावा। हम बोरी ओरी लाए हा, केठाम लइ जाब्या? हाँ, तो चला ठीक है भाई, लावा दे जा, 5 रुपया दे जा, 5 रुपया कितना है? 5 रुपया जितना आवत हो, लावा दे जा, दे जा, लावा जा। अरे चला हटा यार, हटा यार, तू सब मारे हम बेइज्जती कराया हा, 5 रुपया के बादाम ले आया हा, ये इनका 5 रुपया के बादाम दे जा, अब बादाम एक छिलका दे जा बनवारी भैया एक आठी, होय तो दे जा 5 रुपया। बतावत है सार, समय बेकार करता है, हटा नहीं तो चढ़ा दे ठेलिया। 5 रुपया के ले आए हा बादाम, हटा रास्ता खाली करा। अरे दे दे, दे दे भैया कच्चा बादाम, दे दे कच्चा बादाम। हाँ, भागत है कि उतारी जूता? हाँ, भाग सारे। हाँ, यहाँ सार बेइज्जती करावा है हमारे। हम 5 रुपया का बादाम लेता है। हाँ, भाग सारे। यार सुखवा यार, पहलिन बोनी खराब हो गया यार। लागत है यह बिजनेस पानी में डूब गया यार। और उधार ले ले यार। यार का बताई यार, एको सार एक दाना अबे तक ना बिचाना है। आ एक मिला आई सार रोकाइस एतना, आ पूछी ताछिस एतना, आ सार लिहिस 5 रुपया का। यार का बताई यार, लागत है इहो बिजनेस चौपट होइ जाए सारे का। यार बोलाओ सुखवा, अरे बोलाओ केहू आवे लइ जाए यार, 2-4 किलो तो फायदे में रहे। आ तबे आज के दिहाड़ी निकले, नहीं तो 1 रुपया ना मिले वाली है। अरे दादा, आवा, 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 कहाँ जात हा, कहाँ जात हा? या आइ गे, या आइ गे आपके गाँव में कच्चा बादाम के ठेलिया, अब बनवारी भैया के साथ, या आइ गे लेबे की, आ खा तई के तई के मोटा, जल्दी आवा, जल्दी आवा, आ रस्ते के माल सस्ते में आवा, जल्दी आवा, खतम होइ गया है, जल्दी आवा, जल्दी आवा। अरे का बा हो बेटवा, अरे का बा ई बेचत हा ठेलिया पे लइके, का बा ई बेचत हा भाई, आ केतने महा कैसे है, कै रुपया किलो है? अरे दादा, कहाँ ज्यादा महंगी है यार? आप बताओ, कै किलो लेबा? अरे 80 रुपया तो है यार, 80 रुपया किलो है। आ, केतना लेबा? कै किलो तौली? जल्दी बताओ, जल्दी बताओ, कै रुपया, कै किलो ली? हाँ, कै किलो तौली? अब बनवारी भैया, तौल दे दादा के 20 किलो, जल्दी से तौल दा। अरे बेटवा, बेटवा, रुका, रुका, रुका यार। यार, हम एको किलो न ले पाउब यार, वैसे पूछत रहे यार। हमरे पास कहाँ पैसा है यार? वैसे देखो, लाओ दे दिया, काट पाओ, खाई ली, वैसे चबा ली। कहाँ ले पाउब यार बेटवा? इतनी महंगी है, कहाँ ले पाउब हम? होइ गवा, होइ गया सारा धंधा चौपट। आ सारे के एक ग्राहक ना आयन हमरे पास। आ लाई चल सुखवा घरे खड़ी कर, लाई चल खुदे चबावा जाए सारे के, का बताई।